बढ़िया, परछन वरछन कराओ। अरे परछब वरछब तो हम हइये ही, लेकिन तनिका कौनो गीत गौनई गइबो कि वैसे परछ लेई? 3:30 बजे, 3:30 बजे दुलहिन के परछन हुई, 3:30 बजे, 3:30 बजे, 3:30 बजे दुलहिन की परछन हुई, 3:30 बजे। मोरे बूढ़ा से सुपवा उठते नहीं भाई, बिना सुपवा के परछन हुअते नहीं भाई, 3:30 बजे, ओ 3:30 बजे दुलहिन की परछन हुई, 3:30 बजे। हमरे बूढ़ा से सुपवा उठते नहीं बाई, बिना सुपवा के परछन हुअते नहीं बाई, 3:30 बजे। 3:30 बजे, ओ 3:30 बजे भौजी की परछन हुई, 3:30 बजे। बस करो, होई गो, अब लेके चलो एका भीतरी मइहाँ बैठाओ, कोहबरे ओबरे मइहाँ, तनका अपने कुल देवता उवता के आशीर्वाद वाद ले लिया है। अरे अंगनू माई, तू नसीबिया के बहुत तेज है हो। तहार बड़किउ पतोहिया सुंदर रही, तहार मझिलकिउ बड़ी सुंदर है, और यह जाने रहो कि तहार छोटकिउ बहुतै सुंदर आइ गए। अरे आओ नाहीं तो का हो करिंगन के माई, तो तोहरे निहायत हम काली कलूटी पतोह लइके आयन बाटे। हाँ? धन के बियाह नाहीं किहन है, हम पतोहन के बियाह किहन बाटे। अच्छा अम्मा, हाली से लई चलो ना तो सब जनी टोना लगाई देहैं छोटकी के। हाँ, सही कहती हो बड़की दुलहिन, हाली से लई चलो एका। देख लिया छोटका, यह हुआ देवतन के घर, अपने यहाँ कुल देवता यहीं रहे, यह हुआ पुरनका घर आपन। अरे जब हमार सबके गवन आवा रहा तो हम सब यहीं रहत रहन, तब वो पक्का वाला घर आपन नाहीं बना रहा। अरे हाँ बहिनी, हम सब यही घर में उतरबो किया ना, यहीं रहतो रहन बहुत दिन तक, अब जाए के वो पक्का ना बना है। लई जाए का भितराओ, अब कुल देवता गोड़ वोड़ धराए भयन है, हैं? खड़े का बतुआत हो सब जनी। हाँ, छोटका चलो अपने कोठरी में चलो। बड़ी सुंदर और संस्कारी है हमार पतोहिया। का रे बड़की, हमरे बेटउआ का पतोहिया के जोड़ा बढ़िया बनत है ना? अरे का भा भौजी, तहार तो बोलिए बंद होई गवा, तुहे पसंद नाई बा हमार दुलहिनिया का? अरे देवर बबुआ, पचासन लड़की फेल कई के तब एका एक ठू लइके आयो बाटे, तो ई बता दो नीके ना रहे। हे देवर जी हे, हम्मे तो लागत है पढ़ियो लिखी बहुते बाटे, देखते हो नाई है, एका देखहिन मइहाँ लागत बाय। अरे भैया, एकर मथवे देख के पता चल जात बाय, मथवे। हाँ? बड़की जी, हमें तो लागत है बहुत करवंधियो है, कुल कमवा जानो यह कई डारे, हमें सबके कुछ करहिन का ना परे। आउ नहीं तो का, हमार पतोहिया सुन्नर है, करे धरे मइहाँ है, संस्कारी है, गुणवान है, सब चीज है एकरे अंदर। ए छोटकी, तोहे ससुररिया आपन नीक लाग? अरे बोल दियो बहिनी। ए बूढ़ा, बहुत संस्कारी पतोह लाई हो, डोला पर से उतरे नाई की जरूरत है, हमारो गोड़ धइ लिहिन लप से, छोटको का गोड़ धइ लिहिन, आ तोहरो गोड़ धइ लिहिन, तनिको कुछ बतावे के नाई परा। अब और का मोटका, तू का जाने रहा, हम बहुत बिटिया देखे ना, तब एका पसंद किहन है। अरे भौजी, अब बस करो, बिहान सब जनी बतुआ, हमरे बड़ी जोर से थका लाग है। ए जाने रहो कि दुई रात हुई गए, सोए ना आए हन, अब हमें सोए जाए दियो। तो काकरे रुका रहे और रतिया लइके चला आए होते, हाँ, नहीं तो। अरे भौजी, बतिया समझा करो, वो बेचारी बियाह के चक्कर में है, सोए ना हुए, थक गए हुए। अरे हाँ, हाँ, हम सब तो कबो दुलहिन बनबे नहीं किहन, वैसे चली आन ना। हमार सबका बियाह तो भवा नहीं रहा। अरे हम सबका तो ऐसे निखरा रहन, बूढ़ा बैठा दिया रहीन पतरी पइयाँ, एक ठू चटाइयो नहीं दीन ना बैठक ताई। अच्छा चलो, चलो सब जनी अपने कोठरी में सो जाओ, इन्हों सबका सोवे दियो। हाँ, नहीं तो बाहर भीड़ लगाए है यू। अरे मलकिनी, आप सब चला गवा, अब का करे मूड़े उड़े पोढ़े, ई सब हटाए दियो। अरे मलकिन, का भवा, काहे रोवे लागिउ? हमें अपने अम्मा बाबू के याद आवत बाय। हमें अपने भैया के याद आवत है, अपने भौजी के याद आवत है, हमें अपने बहिनी के याद आवत है। अरे ना रो रे मलकिनिया, अपने माई के छोड़ी हुए तो हमार माई तुहे मिल गई महतारी के रूप मइहाँ, और अपने बाबू का छोड़ी तो हमार बाबू तुहे मिल गए, और अपने बहिन का छोड़ी तो हमार बहिन नाई मिल गई तुहे बहिन के रूप मइहाँ। तू अपने एक भौजी के छोड़ के आए हो, हियाँ तुहे हमार दुई दुई भौजी मिल गई है, और अपने भैया के छोड़ के आए हो तो हियाँ हमार बड़का भैया है, मझिलका भैया बाटे। तुहे कौने बात के दुख है, काहे रोवती है यू? तुहे कौनो चीज के तकलीफ ना होई, हमार गारंटी है। और हमरे माई से, हमरे भौजी लोग से, हमरे बहिन से सब मिलजुल के रहू प्यार से, सब बहुत नीक बाटीन। ठीक बा। ठीक है, तू आराम करो, हम जाई अपन कपड़ा उपड़ा बदल ले आई। ठीक है, जाओ। ए बहिनी, जो हमार छोटकी देवरनिया आए बाय, बहुत नीक है। यह जान जाओ कि आज ओकर पहली रसोई रही ना, बहुत नीक खीर बनाए रही बहिनी, और बहुत नीक खानो बनाए रही कि खाए के ना एकदम से तबीयत खुश होई गए। बहिनी, अम्मा हमरी, अरे बूढ़ा कहिन कि जाओ चाउर पिसवाए डारो और दाल वाल भियाई दियो, और दुलहिनी आज फरा बनाए डारे और दही वड़ा बनाए डारे। तो वह बहिनी चौरा पिसाए का हम लइके है अइबे किहन है, कहन तनिका लाओ बैठ जाई, थक गयन बहिनी, का कहते हैं सहन गरू। अरे हे भौजी, बड़की भौजी हो, अरे हे बड़की भौजी। अरे का भवा भैया जी कनु? अरे भौजी, हमें कुछ ना भा है। अरे भौजी, तोरे बूढ़ा। अरे का भवा भैया हमरे बूढ़ा का? अरे हे भौजी हे, तोहार बूढ़ा ना वही खेतवा मइहाँ ओकरे भटवा के गिरी परी हैं मेढ़वा पइहाँ। गोड़वा बहुत जोर चोटाइ गए हैं, उठ बैठ नाहीं पउती हैं, वैसे ओलरी हैं। हाय रे मैया रे मैया, का होइ गए हमरे अम्मा कइहाँ? अरे हे मझिला, मझिला, ए बिट्टी, बिट्टी, अरे हे बहिनी, हाली से आओ हो। अरे का भवा बड़की जिज्जी, काहे चिल्लाती है उतना जोर जोर? अरे हमार बहिनी बूढ़ा चोटाइ गई है, चलो हाली से। हाय रे मोरी माई रे माई, का होइ गा भौजी हमरे अम्मा कइहाँ? अरे हमार बहिनी, हमहू नाहीं जानी थे कि का होइ गा अम्मा कइहाँ। हमरे जान से बहिनी बहुत जोर चोटाइ गई है, हाली चलो देखा जाए। आह, आह, अरे राम हो। अरे हमार अम्मा, तू कैसे हियाँ गिर गयू? का भवा रहा अम्मा के? तबीयत खराब होइ गवा रहा? कुछ नाहीं भा रहा रे दुल्हनिया, पता नाहीं कैसे झउरिया के गिर पड़न। हम कहलो तनका सफाई देई, भटवा मइहाँ बहुत खरपतवार होइ गया रहा, और वैसे हरियरो होइ जात भैंसियन के ताई बहिनी, का जानी का भवा अचानक से, और अखिया हमार मुंदाई गा, गिरन भक्क से। अरे राम हो, बहुत जोर से नसिया उसिया पिरात बा हमार बहिनी, गोड़वा ऐंठ गवा। हाय रे मोरी मैया रे मैया, यह उमर का अम्मा होइ गए रहिन, आज तलक कहूँ गिरिन परिन नाई, अब आज ही कैसे बाहर आई परिन? अरे जब घर मा दुइ दुइ तीन तीन पतुआ हइनी, तो इन्हें कवन जरूरी रहा का साफ सफाई करे का? यहाँ अइबे करतीन, सब सफाइबे करतीन, लेकिन ये मान नाहीं सकतीन है। उखाड़ भई हरियारा पाई गयू। सब चलो उठाओ, चलो लै चली माई तू का। हाँ देवर बाबू, लै चलो तो वही दुआरो पे ओलारो अम्मा कइहाँ, और हरदी प्याज बढ़िया से फटकाई के गरमे मल देबे, ठिकाई जाई है। अरे नाहीं भौजी, देखत हो अम्मा के गोड़वा के सोजा है, मुड़त उड़त नाहीं है, इन्हें लै चले पड़े अस्पताल। हाँ, हाँ, देवर जी, सही कहते हैं तू। चलो, हड्डी उड्डी चेक करवाए दी जाए डॉक्टर से, एक्सरे करवाए दीन जाए, बढ़िया से तब इलाज करवावा जाए। हाँ, यही हरदी प्याज व्याज बांधे ना ठिकाए। चलो, चलो भैया, फिर अस्पताल में लै चलो और का। रे माई, 2 महीना ले तुहें लइके भर्ती रहन, तब तू सही से गोड़वा ना धइ पउतिउ। अरे हमार भैया, बहुत जोर पिरात बाय गोड़वा हमार। अरे देवर जी, अम्मा बहुत जोर से चोटाई गए रही, तब तो गोड़वा नाहीं धइ पउती हैं। हाँ भैया, टूट फाट नाहीं रहा, नहीं तो बूढ़ा सही से खड़े ना हो पउती, बुढ़ापी जो है नहीं तो। अरे बताओ ले हाल माई, लाखन रुपया तोहरे पाछे फूंक दिहन, तब तू नाहीं चल पउतिउ है। अरे देवर जी, तू चिंता ना करो, अम्मा का घरे ले चला जात है, बढ़िया काजू बादाम खूब कूट के दूधे में फटकाए के अम्मा कइहाँ दीन जाए, अम्मा 2 रोज में टन टन होइ जाई हैं। अरे माई चल रे, गोड़वा मजे मजे धर। कथी अन्ना से मैं यहाँ गर हवाई के दबाई दिया था, नहीं तो। अरे बड़की जिज्जी तो का दुखा पूछ पूछ के आवत बाय। ये अम्मा, गरम गरम दूध पी लियो, तनिका भर आराम होए पीबो तो। कहो अम्मा, ई बताओ, आज तलक तहार कहियो हाथ गोड़ नाई टूट रहा, कभो एमे तोरे साथे नाई भवा रहा। अरे बड़की दुल्हन, संजोग हुआ, टूटक रहा टूट गवा, चोटाएक रहा चोटाई गयन, का करी? अरे हे अम्मा, संजोग फंजोग कुछ ना हुआ, हमें तो लागत है ना छोटकी दुल्हनिया अनसुबही बाटे, एकर गोड़िया नाई ठीक बाय। हाँ? अरे ई तू काव कहत है भौजी? अरे देवर जी, सही तो कहित बाटे, तहार मेहरारू घर गोड़नी हुआ, घर गोड़नी। हाँ? अरे देखियो ना, इनके गोड़ धरते खान बूढ़ा का टंगरी टूट गवा। अभी तक तो कुछ नाहीं भरा बूढ़ा कइहाँ, तो बताओ ई अनसुबही है या कि नाहीं? एक बात बताई भौजी, हमरे मेहरारू के बारे में हमें बोलो ना, बताए दीत बाटे। काहे ना बोली भैया? अतना दिन हम्मे आवत जात होई गो, अतना दिन मझिलकी का आवत जात होई गो, कहियो बूढ़ा का कुछ भवा, खरोंचा नाहीं लाग बूढ़ा के। बूढ़ा घरेन मइहाँ नाहीं रहत रहीन, खेते बारी में जात रहीन, नेवता हकारी करे जात रहीन पैदल, सवारी नाहीं करत रहीन, यहाँ तक अयोध्या चली जात रहीन पैदल भैया। हैं? अबहीं तक तो बूढ़ा का कुछ नाहीं भवा रहा। अब तोहर मेहररुआ जैसे तैसे बूढ़ा का संजोग घेर लिहिस। आओ नाहीं तो का बड़की जिज्जी, देखो कतना बूढ़ा कौन किनारा गोड़ डारत रही 10-10 बीघा के, कुछ नाहीं भवा आज तक। ये अपने घर के लिए सुबह ही तो हइये बाटिन। देखत हो अम्मा, देखत हो, केस भौजी लोग हमरे मेहरारू के बारे में उल्टा सीधा बोलती हईन। अब एको शब्द बोलिहैं ना, चुप्पे रहिहैं। बड़की जिज्जी, मझिलकी जिज्जी, यही मेर कैसे कही दिन हमरे बारे में यहाँ? ए, ना रो मलकिन, ना रो, हाँ, हाँ, ना तोरे साथे काहे रोत बाटिउ? हे बड़की दुलहिन, मझिलकी दुलहिन, यही में ना कहो। अब तो जौन हुआ था, तवन होई गवा, एमा बेचारी यके कौन गलती बाय? अरे नाही अम्मा, संजोग फंजोग कुछ ना हुआ है, इनका गोड़िया नहीं ठीक बाय। जौन कहो अम्मा, एकरा छोटकी के आए से तोहर गोड़ टूट गए बाय। हाँ, संजोग वंजोग कुछ नहीं होत बाय। अरे चुपाई मारे रहो बड़की दीदी, कुछ ना कहो। जैसे इनका गोड़ी परा ना, तैसे कुल सत्यानाश होई गवा। अरे भाई, दुइया महीना आए भवा है, और ई दशा होई गवा बूढ़ा के। और कुछ कहो तो छोटका नु झगड़ा करत बाटे। ए रे मझिलकी भौजी, तू ढेर बोलो ना, बताए दी थे, तू बहुत बोले लागी हो बड़की भौजी के ओरी से। तू फालतू ना बोली थे देवर जी, हम दोनों जनी आए रहे, बूढ़ा बढ़िया कुल छटक छटक का काम धंधा करत रही। हाँ, आओ ना का, जब से इनका मेहरारू आएगा, तब से बूढ़ा के हथवा गोड़वा टूट गवा है, नहीं तो। एक बात बताई, तू दोनों जनी भौजाई हो तो भौजाई के निहाइत रहो और फालतू बोलत ना जाओ, बताए दीत है। माई, तू इनके सबके बाती पे ध्यान ना दिया जायो, हाँ? ई मात्र एक संजोग हुआ है, क्योंकि आए और जाए से कुछ नाई होत बा। हाँ, काहे ना, ई संजोग होबे करे। तुहा सबका छुए के जरूरत ना है हमरे माई के, हम अपने माई के सेवा कर लेबै। अरे हाँ, हाँ, जो तोरे मेहरवा जाती गोड़वा टूट बाटे, तो सेवा करबे करबो। तहार मेहरारू कुलच्छनी है, कुलच्छनी। अब कही तो भौजी चुप हो जाओ, एको शब्द आगे बोलो ना, नहीं तो फिर हम भुला जाबे कि तू सब हमार भौजाई हो, हाथ हमार उठ जाए। ए, सही बतिया कहे ना, सबका बेकार लागत है। अब हमारे पहिया हाथ वाथ ना उठायो, हाथ उठावे के तुहे ना तो अपने मेहरारू पे उठावा करो, है नहीं तो। ए मझली चल, हम सब कहाँ चला जाए बड़की जीजी? जाए यही संभाले अपने मेहरी कहिया, भुलो भुलो रोते गई हैं, जाए तो यही जाए, हम सब का करे जाई? अरे अबहीं चारो छह महीना नाई भवा है मेहरी काए, और उनका खातिर हमसे सबसे बाजत बाटे। अरे बड़की दुलहिन, जवन हुआ रहा तवन होई गवा, खाली एक ठो संजोग हुए, संजोग। चुपाई मार तू अम्मा, अतना दिन हम्मा सबका आवत जात होई गवा, घर में एक ठो डब्बा नाई टूट, ओकरे होते खन तहार टंगरी टूट गवा, और तू कहत है कि संजोग हुआ है। हाँ? ए दुलहिनिया, का करबो रे, जब संजोगे खराब रहा, तो ओकर बेचारी कौन गलती बाय? अरे राम हो। अहे अम्मा, तू यहीं आराम करो, अब हम सब जाई थे घरे कुछ टहल बूत कर डारी, और तुम्हें कोनो चीज के जरूरत पड़े तो गोहरायो, लाइके हम सब दे दिया बाय। हाँ, हाँ रे दुलहिनिया, जा, जा, तू दोनों अपन टहल कर। अरे राम हो, अबे दुइयो महीना नाय भवा हमरे छोटकी पतोहिया का आवत जात, और कैसे दुइयो दोनों ओकरे पहिया जुटि गई। आय कतना दोष लगावत बाटिन। अरे हम चोटाए रहा तो चोटाए गन, वहाँ बेचारी ओके कौन गलती बाय? यस ओकरे बेचारी के जीव का ये दोनों जनी आफत छोड़े हैं, का उ कही? ए मलकिनिया भाई, ताई रोवत हयू रे, काहे तना रोवत हयू? वही दिन हमें का समझायो रहा जब हम रोत रहन, जहिया आए ना कि हमार महतारी तहार महतारी हुए, हमार बहिन तहार बहिन हुए, और हमार दोनों भौजाई तहार भौजाई हुए। लेकिन आज बस दोनों जनी कह दीन हमें जीजी लोग, यही मेर कहे का हमने दोनों जन का। अरे हमन सुबह ही हुए, हमार गोड़े नाई नीक बा, यही में बड़की जीजी, मझिलकी जीजी कहिन हमें। अरे मलकिन, तै ना रोवो रे, तू हमरे घर का लक्ष्मी हो, लक्ष्मी। यही मेर कहे दोनों जनी जीजी कहत बाटे, बताओ ये अम्मा के चोट लागे तो वहाँ हमार कौन दोष बाय? अरे का हम गाने हुआ अम्मा का उठा के पटक दिहन बाय? हाँ? ए मलकिन, तोहार कौनो गलती नाई बा, तू अपने आप का ना कोसा हो। और जब से तू आए हो तब से हमहू बहुत खुश हन, हमार पूरा परिवारो बहुत खुश बाय। बस का जानी कहाँ हमरे इन्हें दोनों भौजी कहाँ पता नहीं का होई गया है। अरे खुश वहू दोनों जनी रहीन, लेकिन दुई रोज से पता नहीं का होई गवा कि यही मेर करे लागिन बाय। कितना हम इनके सबका सेवा करीत बाटे, जितना अम्मा का करीत है, उतना दोनों जेठानियों का अपने करीत है। लेकिन देखो आज हमें केस कही दीने सब है, हमरे सेवा का मेवा दीन बाटे। अरे हे मलकिन, तू ना रोवो, सब ठीक हो जाए धीरे धीरे। हमारी गलती नाई है ना? अरे नाई, नाई रे मलकिनिया, तहारे मा कौनो गलती नाई बाय। अरे मा तहार कवन गलती बाय? माई का चोटाए रहा, चोटाए गईन, फिर ठिकाए जइहें, सब पहले जैसा फिर हो जाए। अच्छा मलकिन, अब रोवो ना, जितने तू रोइबो ना, उतने हमें कष्ट होए। अच्छा मलकिन, अब तू बैठो, आराम करो, हम चला जाई बाजारी, तुहे ताई बढ़िया टिकिया, चाउमीन, फुल्की सब ले आई, खाए लियो। ठीक है। ए, बताओ ले हाल बहनी, हमार दोनों जनी जेठानी केस कहत बाटिन, बहनी केहू के गोड़ हाथ टूट जाते तो हमार मनई केहू कौन गलती है? आए हमार कहतिन गोड़ी नाई ठीक है, ये हमारे घर के लिए अनसुबही बाटिन, ये मेर बहनी कहे चाहे केहू कहिया केहू बारे में यहाँ। लेकिन जाए दो बहनी, ये सब जौन कहतिन तौन कहा करें। हाँ, कम से कम हमार मर्द हमें साथ है, हमें कोनो बात के टेंशन। तो बहनी वीडियो यहीं समाप्त होत है। आगे ये वीडियो में का हुए, एका जाने के लिए एका अगला भाग जरूर देखियो। ये वीडियो का देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। सुरेश सोनी भैया कमेंट किया है, नाइस वीडियो। तो सुरेश सोनी भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद हमें यह वीडियो देखे के लिए और हमें यह वीडियो पे यहाँ कमेंट करे के लिए।